बा। पावर बा? हाँ। हमार पावर देखबा? देखावा ता। तोहरे बीपी लो, तोहरे का हो? अब बीपी I, BP I गया। हाई होई सार मोती। अब जे चप्पल लियो तो, जे चप्पल माँ लियो। बीपी लो हो गया। सारा आवाज दे। बोलो रख ली ना तो बस गिर तरफ टांगरी नहीं मिलती। सब कैसे चले? चला चप्पल उप्पल निकाल के सही। चुरा दी कराए कौनो भी ले। No, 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 no. अरे माई रे। तो अरे देखिए, तू ठीक ना? चला, चला, चला यार। इनमें कुछ ना थे, उठा हो जाए, टेबल एक थे। और देखिए, इनमें तो हम बेड बनवा ले, सो बैठे। संगरा फंसा क्या है? और मोर पतिया काहे गिरे बाटे? का हो, का तोरा था जड़ के? लकड़ी तोरा था। तहार सा का है, हम ऑर्डर ले ही बेड उड बनवावे के। तोड़ लेते ही जाता है। इतना कुल लकड़ी गिरे बा, अगर गिन लेबे, तेरी मोट मोट बा, बेड, तख्ता, अलमारी, कुल गंदी तरह पहले, तू जरा ताकि नाच मारी चप्पल पर। कब मरबा, हमें ताजा माल चाहिए। ताजा माल। इनका कुल तोड़ के भाई, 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 ये चप्पल कहाँ से आ गई? चप्पल। इधर आ गया, इधर आ गया। इधर आ, इधर। मारत का करिया, उतरत ही। हाँ, इधर। काहे मार चप्पल फेंका? सात। चलो का फेंका? तहार चप्पल अब्बे मिले। पहले बता, कैसी पोस्ट चढ़ा तू, अब जौन लकड़ी तोरा। बताओ, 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 बताओ। कब देख, देख नहीं, हम चढ़ गए। चप्पल उप्पल पाती तारे तो के। और का, ना तो आज चुरा ले गया तू तब। एक तोरे है। ऐसे लकड़ी पूरा पेड़वा तरह गिरे हुआ। बिल नहीं होता। जब हाँ, खाना बनाओ ताजा माल चाहिए, ताजा, ताजा, जाना। तो ताजा माल चाहिए। हाँ। तो रुका, तो ताजा माल एकदम स्पेशल रेट पे ताजा माल लेता हूँ। अरे, ताजा माल। ताजा माल। ताजा मारत का करिया? मारत ना है, ई बतावा, इतना लकड़ी गिरे दिन ले होता, एक बताओ का करबे ले जाए, खाना, खाना जाए, तो काम करे ना बना। का बताओ? आराम से निकल जा। ई चिड़िया आई, इनमें लकड़ी निकली, फिर इनमें कई पल्ला निकले बतावा? तो ज्यादा से ज्यादा पाँच छह निकल जाए। पाँच छह। अगर एलहू कुल बीन के लइके होता, करीब एमे 10-12 पल्ला निकल गया। ताजा माल चाहिए, ताजा। ताजा चाही भले है, हमसे पूछ लेता, हमरे पेड़े बिने पूछे चढ़ तोड़े ले आवे। अरे जब कल ना दिखान भाई, अरे बस ना हम तोड़ ले। जब चढ़ा पेड़े के लगे, तो चप्पल चुरा चढ़ा काहे? बाई चांस का वो आवा है, तो चुराए उराए ले चप्पल, हम ऊपर बाटी चुराए लेता, का करब? मतलब दूसरे टाइम लकड़ी तोड़ता, तार चप्पल चुरा ले, बड़ा तकलीफ होता। और का? और का? 80 रुपये खरीदे। तो रुका तब बतावा तो। बता, का हुआ? ये जा, कुल संभाल ले। संभाल ले। मारब ना, चखन जाबा ही। का करे मारबा? ये जाए खाओ, चप्पल एक खवाई के खाओ, मिला के लेके हमार चप्पल लिया, तू काहे फेंका है? का करके तोका बोला था कि तू आया ना करके। उतर मैं आवत रहे, कहे ना आए, ते फेंका कहाँ? जा हमार चप्पल लिया। हाँ, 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 हमरे, हम, चप्पल तार हम ना जाए कहाँ, कब जाए? जा लिया, जा, जा। हमार भी किलो बा, हम चप्पल ना जाए, ले जाए पाओ। कैसे ना लिए पाओ? जा हम तू डोली जा। में तो थे। तो मारा कैसे? वो समझ मार बीपी हाई एकदम, एकदम हाई रे, पारा मारा चढ़ा। दो चक्कर ऐसे, ऐसे खाए, खाए कि आए हैं। इतना तार हाई हो गई बीपी, तू हमार हाँ, चप्पल लिया तब बस। हाई रहे, ये समझ लो बाटे, हमारे डोले से नहीं। हाँ, तू चप्पल अपन ले जा। अब बता, क्या है पूछ, कैसी पूछ, तू लकड़ी के तोड़े हैं? हम तोड़े हैं, आए रहे देखे, हम कहे, देख पेड़वा मजबूत देखा पे, हम कहे, अगर तोड़े। जैसे अगर हम ना रहा, पेड़वा अपने घरे उखाड़ ले जा, अंगनवा में जौन बा हम लगाए ले हैं। और का, का जेसीबी बुलाए, कैसे उठाए कि बस एक हाथी तबा। उठाओ, लाइक चला जा, पावर बा। पावर बा? हाँ। हमार पावर देखबा? देखावा ता। तब तोरे देखा। बीपी लो, तोरे का हो? अब बीपी I के बा। बीपी I के बा। हाई होई सार मोती। अब जे चप्पल लियो तो, जे चप्पल माँ लियो। बीपी लो होई गए। बीपी हमार लो, एकदम लो। मारत के दाने सरवा के बीपी हाई हो गया। अब जब हम जाते हैं, हमारा बीपी फिर लो हो गया, तो हम दो ले यहीं रह जाते हैं। मारे वहाँ पर ही चक्कर आ गए, दिमाग को गोल गोल घूमत है।